व्यवस्था तो बड़ी टाइट चलत बा रे। ए बनवारी भइया, कहाँ लियाए के आया यार? जानत रहे, ई सार टोके जरूर। अबे जानत नहीं यहाँ का, हाँ? अबे माघ मेला में आए हैं, देखत हा तैयारी जोर शोर से चलत बा। लेकिन यहाँ तो ऊँट ऊँट देखात बा, ऐसा तो नाहीं लागत हम लोग राजस्थान पहुँच आए। सारे एक नंबर के चोंगा है, हाँ? अरे देखत नाहीं है, गंगा नदी बा पीछे, गंगा मैया एकदम लहरत यहाँ हड़ हड़ हड़, हाँ? तो तोहका यहाँ माघ मेला में है, ऊँट न दिखाई तो का गदहा दिखाई तोहरे जैसा? अरे ऊँटिया से पुलिस वाले टहरत हिन। काहे बरे? अबे ताकि पुलिस वाला ऊंचाई पे रहे, चलत रहे बढ़िया से, सबके देखत रहे, हाँ, के का गड़बड़ी करत बा, के का नहीं। अरे तो फिर सीआईडी कैमरवा काहे लगा बा? सरऊ एक बात पहले सुन ले, ओका सीआईडी कैमरा नहीं, सीसीटीवी कैमरा कहते, समझे? एकर फुल फार्म होत है सर्किट क्लोज टीवी। अरे, अरे, हम जानत रहे सब, वैसे पूछत ही। नमस्कार, मैं हूँ खबरी लाल, खबरें कल तक से। न्यूज रिपोर्टर जंकी लाल आपके सामने हाजिर है। हम इस समय प्रयाग संगम घाट पे हैं। जैसा कि आप सब देख पा रहे हैं, संगम में माघ मेले की तैयारी जोर शोर से चल रही है। Cameraman focus. ए, हाँ, तो आप लोग कहाँ से आए हैं? कहाँ से आए हैं का मतलब है? कौनो लंदन, दुबई, हाँ, सऊदिया, बहरीन, हाँ, कुवैत, श्रीलंका, हाँ, ऑस्ट्रेलिया से थोड़ी आए हैं। अरे हम लोग प्रयागराज के हैं। हाँ, बस यहाँ से 35 किलोमीटर दूर फूलपुर गांव है। हाँ, वहीं कस्बे के बगल में गांव है, वहीं से आए हैं हम लोग। अच्छा, अच्छा, जैसा कि आप लोग देख रहे हैं, ये भाई साहब अपने ही प्रयागराज के हैं और इस मेले में मजदूरी करने के लिए आए हैं। हे, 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 हे। अबे तू जनते नहीं बनवारी के, हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी, समझे कि नहीं? हाँ, ए तोहारी ऐमरी कैमरा माइक ओइक हम तोड़ तार देब, हाँ, यो समझ लियो, हम मजदूर नहीं है, हम आए है जायजा ले महाकुंभ के, समझे कि नहीं? ये बताओ, महाकुंभ कई साल वाला लगता है? वही 100-150 साल वाला लग रहा है, और क्या? जौन करिया कोट माइक लेके चल रहा है ना सरऊ, हाँ? माघ मेला के मजाक उड़ावे, यहीं रेते में गाड़ देब, इहो समझ लियो, हाँ? ई 75 साल वाला महाकुंभ लगत बा, समझे कि नहीं? हाँ, रिपोर्टिंग उपोर्टिंग करे के हो तो कायदे से करो, नहीं बड़ी मार मारब। और एक बात सुन, हम लोग मजदूरी नहीं, हम लोग आए हैं यहाँ घूमे टहरे, यहाँ के निवासी है, यहाँ के जवन आवत हैं बाहर से लोगन, उन्हन के गाइड करी थी, सेवा करी थी। नमस्कार, जैसा कि आप देख रहे हैं, ज्यादा काम करने की वजह से मानसिक संतुलन खो चुके हैं ये मजदूर। ठंडी बढ़ गई है और इनको खाने पीने रहने की व्यवस्था इनके ठेकेदारों ने नहीं किया है। इसके वजह से ये लोग मानसिक रोग से गुजर रहे हैं। बड़के पापा, ई न्यूज वाले कुछ ज्यादा नहीं फेंकत हैं, हाँ? अगर वहीं ऑर्डर दे देते ना, तो इनका लोग के हम बताई देत। जैसे कि पीछे देख रहे हो, एक लड़का है, बैग लिया हुआ है बेचारा, हाँ, नाबालिग है, मजदूरी करने आया है। उसके पीछे एक और है, दुबला पतला सा, एकदम जैसे भुखमरी का शिकार हो गया है, और वो अपना पोटली लेके इधर उधर बहक रहा है बेचारा, रोजगार की तलाश में आ गया है और सरकार ध्यान नहीं दे रही है। सरकार करे तो करे, करे क्या, लाचार हो गई है इन ठेकेदारों के हाथों। ये बड़े बड़े धन्ना सेठ, ठेकेदार, कंट्राकिया सरकार को अपने कब्जे में ले रखा है। मारा सारे के। अये, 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 लगता है खंभा गिर गया, खंभा हमारे ऊपर गिर गया। अरे कैमरामैन, भागो यहाँ से, लगता है खंभा कम गड़ा था। हाँ, बालू में खंभा नहीं गड़ा था बराबर, इसीलिए गिर रहा है। अये, अये, अये। अरे रिपोर्टर साहब, अरे सर जी, खंभा नहीं गिरा है, पीछे से कोई लात मार रहा है। अरे, अरे भाई साहब, मार क्यों रहे हो? अये, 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 अये। अबे तो मरबे भाई, अबे लतियउबो करब, यहीं लोथार लोथार के मारब। हाँ, ले लेहा कैमरा, हाँ, अब 25 रुपया के माइक, अब पहिर लेहा भाड़े का कोट, सरऊ हरे चल देहा हियाँ मेला में अपन अपमान करे। कौन पुलिस वाला घुसे देत रहे तोहन के, हाँ? सारन के दुई चीज से तो हम बहुत तेज जले थे, तू जैसा चूतिया पत्तल पत्रकार से, आ एक नेटवर्क मार्केटिंग वाले से। हाँ, दुइ ठे दिखाए गए, हमार खून लोहा से ज्यादा गरम हो जात है। निकल सारे। तई सारे सुखवा, हाँ, एकदम सारे मंगता का भेष बनाया है, हाँ। कबे तोरे घरे झोरा ओरा नहीं रहन, हाँ? दुनिया भले के हमरे बताए होते, हाँ? राजश्री, दिलबाग, हाँ? चैनी खैनी, हाँ? विमल के थैला रहन, एक ठो दे दिए होई, हाँ? बैग रहन, तो सरऊ जौन है मंगता के तरह लइके सरऊ गठरी चल दिए, हाँ? तोहरे के कारण उ हमका लोग गलत समझे, हाँ? सारे जहाँ जाए तो वहीं पिछियाए लेत है, चाहे चलो अब दूसरे जगह, नहीं है कौनो फिर आई। एका गठरी फेंक देबे। अरे बनवारी भैया, कैसे फेंक दे यार? यही गठरी में जौन है ना, हाँ, उ लिहे है, लाई लिहे है, चिउरा लिहे है, गुड़ लिहे है, और का? जैसे यहाँ खाए बरे मर जाता ना, अबे सुबेरे ते आई ही, दोपहर होइ गया, अब आई संझा तक जो वहीं बस पकड़ब, पहुँच चलब घरे, खावा जाए दूसरे में। अरे आवा बे। आवत है बड़के पापा, आवत है। अपना तो कुछ लेबे नाहीं भे, हमरे बैगी में सब कुछ ठूक दे, और ऊपर से सुखी काका के ज्ञान पेलता कि हमरे खिया से लइ लिए होते हो, हाँ? हे गंगा मैया, अब की पार लगाओ नैया, हाँ, हमरो लोगन के कुछ उद्धार करो, हमरो बियाह करो, आशीर्वाद देओ। देखत आवे कलुआ, देखत आवे सुखवा, केतना बढ़िया पीपा वाला पुल बनाए दिहे हैं, और नहीं तो का, देखो, हाँ, पहली बार से ज्यादा अब की बार बना बा, और नहीं तो का। अरे बड़के पापा, अब किधर चला जाए? अबे चला का जाए, चलो सोझे चली, देखत आ चिक्कन चिक्कन पुल बना बा, सीधे चला वहाँ कही थी बनवा पे, चलो हनुमान जी के, बड़े हनुमान जी के दर्शन कीन जाए, प्रसाद खावा जाए, हाँ, फिर वहीं सोहतावा जाए तनिक देर, फिर घूमत घामत चुंगी चला जाए, वहाँ पकड़ी बस, फिर पहुँची फूलपुर, हुआँ से उतरा जाए अपन अपन साइकिल पैदल, हाँ, चले घरे। चलो। ए, कहाँ, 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 इधर कहाँ? का बे, ई होमगार्ड कहाँ से आई है? बनवारी भैया, होमगार्ड ना हो, इंस्पेक्टर के रैंक के हैं, देखत ना या? हाँ, टोपी देखो, अरे कम पढ़े लिखे हो का? ऊपर आओ बे, तोका पुलिस को वर्दी देख जाता तो तोर पिछवाड़ा चोक ले लेता, आवाज ही बदल जाता। कहो ए, ए पुलिस, ए टोपी, ए, ए खाकी, इधर आ। क्या बोला? अरे साहेब, यही पूछत ही, काहे चिल्लात है? लगे आए पुलिस वाला तो देखत हो, दूरी से गुर्रात रहन। कहाँ जा रहा है? अरे साहब, बोलत तो ऐसे है ना, जैसे हम लोग रोहिंग्या बांग्लादेशी हो, भूटान वाला, बर्मा वाला हो, हाँ? अरे हमहू प्रयागराज के ही, आए रहे मेला घूमे, जात है वहाँ पार और का। वहाँ पार जाना है तो दूसरे पुल से जाओ, ये पुल बंद है। लेकिन साहेब, देखात है खुला बा एकदम। खुला है, रिपेयरिंग का कुछ काम बाकी है, इसके लिए बंद है। जब ऑर्डर आएगा हमको तब हम लिख देंगे, हाँ, कि चालू है। अभी बंद का स्टिकर लगा है उधर। ए साहेब, 45-45 किलो को हइये है, 25 किलो को सुखवा बा, अब 20 किलो को होई है कलुआ हमार, बस 5-5 किलो गठरी, इतने में पुला ना ढह जाई, जाए देओ। लगता है तुम लोग ऐसे नहीं मानोगे, बोल रहा हूँ ना कि बंद है तो बंद है, जाओ उधर। अरे साहेब, नाराज काहे होतन, जात ही। चला बे, साहेब न मनही। अरे राम रे। का भा बे? अरे भवा का, पूरा दिन दौड़ाए डायो, कहूँ गठरी नाहीं रखे। अब यहाँ गठरी रख देत ही, हाँ, निकारत ही तनी लाई, हाँ, चिउरा गुड़, बस खाए चबाए लेवा जाए, जा पानी लेहे आवा कहूँ से एक आध डब्बा, तब चला जाए। अपना यार 1 रुपया खर्चा ना करबे। हाँ, बड़के पापा, हम तो कहत ही ना, चबाना समाना चबाए लेवा जाए, तब चला जाए। एक नंबर के तू ससुर, अरे भूख मरई है, हउहारई है, जब देखा तब खाई चबाई खबाई। अबे यार, आई यहाँ हियाँ माघ मेला में, हाँ, तो चलो गंगा मैया में स्नान करो, दर्शन करो बढ़िया से, चला जाए घरे। अरे एक दिन भूखा पियासा रहबे तो न निपुर जाबे। इतना ठंडी में गलत बा, हम त ना नहाबे, दूरे से चरनामृत लइ लेब, गंगा मैया के दर्शन कइ लेब, बस बहुत बा। ए बात, यही बरे तो तू सरऊ रड़ुआई मरत हा, दिल से तो मनबई नहीं करते। अरे उतार कपड़ा, दिल खोल के, मतलब कपड़ा खोल के कूद जा गंगा मैया में, चाहे निपुरिन जा। अगर गंगा मैया तोका चाहत होई, तोका आशीर्वाद दे चाहत होई, तो जिंदा निकरबे, तोर बियाह होई, अनई सरऊ गंगा मैया के गोद में समाई जा, सारे गांव के पाप कट जाई। ऐसा है बनवारी भैया, गंगा मैया सबके आशीर्वाद देही, कौनो जरूरी ना है कि नहाबे करो, दिल से मानो भैया। हम चलत ही, बस ऐसे कह चलत ही घरे। हाँ, गंगा मैया नहीं कहतीन कि कूद जा कपड़ा उतार के और मर जा, समझा? हाँ। सरऊ बहुत बड़ा धोबिद्या मनई हा, पखंडी हा। हाँ, चला अच्छा। वहाँ कहाँ दौड़ा जाता है बड़का पापा? अरे यहाँ देखा था, यहाँ सब कुछ लगा बा, यहीं नहाए वहाए लेता है यार, चबाइना कर लेता, घाम हो गया, देखा था तख्ता उख्ता लगा बा, देखा था पीछे मार गैलन वैलन बिकत बाटे, चला चले। नहीं भैया बहनी है लोग, अरे राम राम, जय राम, जय श्री राम, जय गंगा मैया। हाँ, अब की बार देखा था, अब की बार फिर 75 साल वाला कुंभ लगत बा। आवत जा, नहात जा, मजा लेत जा, गंगा मैया के दर्शन करत जा। हाँ भैया, अरे भक्ति भजन में डूबे रहो, राम राम करते रहो। वीडियो अच्छा लगे तो लाइक करो, शेयर करे, कमेंट करो। ओ गंगा मैया में जब तक ये पानी रहे, कलुआ की बनल ये कहानी रहे।